ज्यादा सोचो ना। अब का पता हमरे बियाहे के बाद भैया यहीं रहे लागे, कौनो ड्यूटी उटी नौकरी वोकरी पकड़ लिहैं। वही तो सोची थे बिट्टी, हियें करे लागे तब तो अच्छा ही है। काहे कि सासू अम्मा के छाड़ के हम जाए नहीं सकी थे कि हमहू चली जाई बम्बई। अरे जब तोहरे रहे पइहाँ सासू अम्मा हमका नहीं पठाइन साथे कि चली जाई, कुछ दिन ले रह लई जाए, तब तुम चली जइहो ससुरे तब तो नहीं छाड़ के जाई सकी थे। फिर कई के माथे छाड़ के जाब, फिर तो हमका हियें रहे का सेवा करे का। अगर तोहार भैया रहे लगते हियाँ तब तो ठीक ही रहते साथे। परेशान न हो भौजी, रहिहैं काहे ना भैया। चलो ठीक है बिट्टी, बोलाए ला जा सासू अम्मा का, बैठ के हियाँ खाई लिए, निखारी दई। अबे बनी नहीं गा तोहार सबके रोटी? बनी गई अम्मा, बनी गई, बैठ जा भौजी, निखार दिए, खा ले। अब का यही मा तू दुइ जनी लागी हुआ? अरे एक जनी अपन बनाई लिए, एक जनी अपन जा अपन गोबर पानी करिया जा, भैंसिया पियासी चोकरत तहिने से, ओइका पानी वानी पियाई दिया जाए। जा कजलिया तो रोटी हमका परसी दे, आ जाए अपन पानी वानी पियाए आवे जाए। हे अम्मा, हम जाई जा पानी पियाए आई जाए, आ भौजी अपन परसे खवावे। 2 महीना रह गई नानी बियाहे के, थोड़ा आराम कर लिया, ज्यादा शौक ना बाढ़े काम धंधा करे के। चुप्पे खाना निखार दिया, आ जाई वह अपन पानी चारा करी आई जाए, जावे गोबर और पाथी आवे जाए। जाए तो सासू अम्मा, बिट्टी का ना हल्ला करब। यहाँ तोहार आदत नहीं नीकी लागत है अम्मा। आए जाऊँ दुगधई करा कर तू हर टेम। हियाँ तो काम नहीं करे देती, ससुरे में ना करे के परी हमका? ससुरे में जही करे के परी तही करे के परी। अरे अबहिन तो 2 महीना रह गई, कम से कम आराम कइले, तोरे समझ में नहीं आवत है, हैं? अरे नंद आही नंद, तिनी का नंद की तरह रहा कर, ज्यादा अपनी भौजाई के साथे ढील पोल ना करा कर, ज्यादा अपनी भौजाई का सहेली ना बना कर। तुम्हरी पंचन के महतारिन के जैसे महतारी मिल जाए तो नंदन का नाम ऐसन बदनाम होइ जात है। चाहे नंद चाहे जतनी स्वभाव की अच्छी रहे। अरे जरूरी थोड़े नंद आहिन कि नंद पानी झाड़ी, हैं? नंद सहेली नहीं बन सकती भौजाइन की। तोहार कहे का शुरू से यही मतलब है कि भौजाई के साथे सख्ती से पेश आओ। काहे का पेश आई सख्ती से? अरे जैसे हमार बहिन हुआ ते कौनो, जैसे हमार भौजाई, एक अकेले भौजाई, वहू मैया सुख न दई पाए रही हूँ। सुखी चैन से तो वह कबो रही न पाई जब से आई हैं। तो ज्यादा टिपी टिपी न कर, तोहिका भाई दुनियादारी पता नहीं ना। यही बीच पतवाहन का रखा जात है, नहीं पतवाहन जइहें बिगड़। चाहे जितना घर में टहल बूती कइ लियो, सासू अम्मा कहीं समझती नहीं ना। एक ही घर में नंदरानी अच्छी मिली रहे, तो नंदरानी 2 महीना बाद ही चली जइहें ससुरे, तब हमार का होई, को साथ दई? कम से कम नंदरानी रहती तो कम से कम जुम्मन बोली बतलाई के हल्का कइ लई था। काव बताई, काव ना बताई, ई चले गए हैं बम्बई, और बियाहे के बाद ही पता नहीं हियाँ रही हैं कि ना रही हैं। का हम अकेले नहीं तना जीवन काट लिया आपन? हमसे सहिया न जाए बोली दूना जून बलमवा ले चलता रंगून बलमवा ना। हमसे सहिया न जाए बोली दूना जून बलमवा ले चलता रंगून बलमवा ना। अरे मोरी मैया रे मैया, आज फिर बन्नवा के दुलहिन रुआवत है। हो तोहरे अम्मा जी की बात हमसे सहिया नाही जात। तोहरे अम्मा जी की बात हमसे सहिया नाही जात। हमका निस दिन रगड़े जैसे कुर्ती में चून बलमवा ले चलत्या रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूना जून बलमवा ले चलत्या रंगून बलमवा ना। ए बन्ने भैया के दुलहिन, काहे कहिया रोतू है? हाँ बच्ची, रोआ ना, एक न एक दिन तो बन्ने भैया उबई करिहें, अब बियाहे में उबई करिहें कजलिया का। काहे का रोतू, का पता तुमका लइन के जाए, कैसे लइके चले जइहें आपे लोग बताओ। अबहिन बियाहे में ही है काजल बिट्टी के, आ फिर चले जइहें, सासू अम्मा का छाड़ के अकेले हम कैसे चली जाबे? यह सोच सोच के और हमार जू घबरात है कि अबे तक के तो भला नंदरानी रही साथे, साथे मिली बोली बतलाई तिनी के हमार टाइम पास होई जात रहा। सासू अम्मा का हमरे हाल जानतू वही हो। अब यऊ चली जइहें ससुरे तो हमार टाइम कैसे पास होई, हम कैसे बोलब बतलाब, के हमार साथ दई? कम से कम बिट्टी हमरे खातिन लड़ी झगड़ी जाती है सासू अम्मा से कहियो कहियो। काव बताई, टेंशन ना हुए तो काव, सबसे ज्यादा हमरे यहाँ टेंशन खाई जात है कि वी तो बम्बई चले जइहें, का सारी जिंदगी हम हियाँ अकेले परी रहबे सासू अम्मा के साथे। आ सासू अम्मा हमारी यही बीत की है कि बस काम ही काम, खाली उनका देखात कि बस काम करे रही, काम करे रही और कुछ नहीं। अरे चलो ठीक है, काम धंधा करे खातिन तो ससुरे में हम अउबे भयन, लेकिन कम से कम मनई प्यार प्रेम से बोले, कम से कम मनई यहाँ समझे कि जब से हमार बियाह भवा है साथे कम से कम बहुरिया बेटावर का तो रह दिए। सही बात है बहिनी, को समझावे पुराने मनइन का यहाँ। अब पुराने समझती तो नहीं ना, समझाओ तो। का बताई जीजी, वही दिन गवनई खातिन बोलावे गएन तउन माँ चिढ़ गई। हम कहा कि जउन है पठाई दियो, जउन है पतवाह का अपनी लै आए, हमार नंद आई है तिनी के पाँव फेरावे, आ चली आए घंटा 2 घंटा का गवनई कराई। तउ माँ चिढ़ गई, कहती हम चली आउबे, पतवाह का कौन जरूरत है। कहूँ हमका लइके नहीं जाती ही साथे, बस यही घर ही परी रहो, काम धंधा करो। अरे कबो तो सोच ली, हमार नवा नवा बियाह हुआ, जब से हम कहीं रहे नहीं पाए ना, बस यही टेंशन में यहाँ सवेरे से कि नंदरानी जो चली गई तो हम काव करबै। चलो सबर रखा बन्ने भैया का दुलहिन, काव पता बन्ने भैया आवे तो का पता हिये ड्यूटी डाटी पकड़ लिए रहे लागे। हाँ दीदी, बस यहाँ दिया है कहीं, एक तो हमारे मोबाइल में यहाँ रिचार्ज नहीं करावत कि भला रिचार्ज कराई दिए तो भला बात बात कही कई लई। अरे जही बात करे के तो सासू अम्मा का परमिशन लिए के परत, फोन मांगे के परत है। तो बहिनी कही दिए ना कि बैलेंस डाल दिए। का बताई दीदी, कहा है तो उन कहा थे कि अब एक ही घर में दुई दुई जनन का रिचार्ज थोड़े करउबे, एक जनन का कराई दे तो वहीं से बातचीत कई लीन करब। सासू अम्मा मिनहा कर दीन हमरे फोन में बैलेंस डरावे, कहिन कि खाली हमरे के डराई दीन कर तो हम बात नहीं कराई दियाबे तोहार पतोहिया से। बतावा त भला, आजकल भला के भी तो आपकी सास का फोन का इंतजार करे, सबके फोन में अलग अलग बैलेंस होत ही। लेकिन का बतावे पुरनिया मनइन का सोच, कंजूसी के हद पार। हमरे पंचन के लगे बच्ची होरी फोन है, तो उन सबके फोनन में यहाँ बैलेंस परे रहती, अलग अलग, जय मनई जय फोन जय बैलेंस। बच्ची जाइत रहन खेते, तउन हम देखा इनका, तो हमहू चली आवा है। हमहू जाइत रहन गोबर फेंके, तो गोबर ओबर का तसला धई दीन वैसे। हम कहा देखी बन्ने भैया का दुलहिन काहे रोती हैं। जब से बेचरिया का बियाह भवा है, जब से यही तना इनके साथे होत है। चली तो दीदी होरी, नहीं तो सासू अम्मा चिल्लइहैं फिर। हाँ हाँ बहिनी, जा तुम। देखे जीजी, बिचारी के बड़ी तकलीफ है। काव कीन जाए, दूसरे घर के मैटर में कुछ कहा तो नहीं जा सकत है। अब काव करे, काकी कहिया का समझाओ, खुदे उखड़ी पड़ती हैं। चलो जीजी, अच्छा हमहू चली, लड़िका हमारी अबे भूखे बैठे बे, खाना वाना रोटी दाना बनावे का परा। चलो बहिनी, हमहू चली, काव करी हिया। 2 महीने बाद। हे बिटिया, जाए सबका सेवा करे, ध्यान रखे बिटिया। दमाद बाबू हमारी बिटिया के घुमाए लई जावा करे जल्दी जल्दी। अरे मोरी बिटिया, आहा। अरे मोरी भौजी, आहा। हे नंदरानी, चुपाए रहा अब। आंसू ना आवे के चाहिए। जाओ राजी खुशी से विदा हुआ अब। अरे तुमसे ज्यादा हमका दुख है, हमार सहेली बन के रहतू रही घर मा। न रो, चुपाए रहा अब। अरे हंसी के जाओ, हंसी के विदा हुआ। हे नंदरानी, जल्दी जल्दी चली आवा करे, नहीं तोहरे बगैर हमार को रहा ई घर मा, हमार टाइम कैसे पास होई अब? अरे मोरी बिट्टी। ए बहिनी, विदाई होए लागे, हम पंचे आना टिकान लिखावे। हे बड़की जीजी, विदाई देख लीन जाए तो टिकान लिखावा जाए। देख लियो, कजलिया अपने महतारी से ज्यादा पकड़ के तो अपने भौजाई क रोआवत है, तब भौजाई मुहाते इतना रही है। चलो अच्छा भाई, गाड़ी वाला जौन है इंतजार कर रहा है, विदा करावत जाओ। ठीक है भैया, लइके जा, हमारे बिटिया का ध्यान रखियो। जा हमार लाडो, जाओ। हे भौजी, न रो, काहे क रोउत है, हम आई जाबे जल्दी। चलो अच्छा भाई, दामाद जी कितनी देर से कही रहे हैं, गाड़ी बैठावत जाओ अब। चला बहिनी, दुलहिन त विदा होई गए। जीजी, चलो टिकान लिखाए दीन जाए। ना रो बच्ची, काहे क रोउत बन्ने का दुलहिन? ना रो काकी, बिटिया ससुरे गए है, बढ़िया राजी खुशी से विदा करो। हाँ, फिर आइन जाई, का हुआ, बन्ने के दुलहिन तुमहू ना रोआओ। चल पतोहिया, चल, रिश्तेदार अब हैं, उनका सबका नाश्ता पानी, खाना पानी की व्यवस्था करो। ठीक है सासू अम्मा। चलो बच्ची होरी, तुमहू पंचे नाश्ता पानी, चाह पानी कई लियो, चले फिरी। नाही काकी, नाश्ता पानी, चाह पानी करे नहीं आए ना, अन्ना टिकान लिखावे, तब विदाई होए लागे, त हम कहा रुकी जाए, तनिक विदाई होई जाए, त फिर जाई टिकान विकान लिखाई के। ठीक है बहिनी होरी, बराती में खाना वाना खाए हो कि नहीं सब जनी? हाँ काकी, हमरे बिटिवा के बाप आवा रहा है, हमार बिटिवा आई रहा है, हम सब जने आन तो रहा है, बरात जही आई तो। अब तुम सब जनी अपने अपने काम धंधा में परी रही तो नहीं केहू से मुलाकात भई है, खाना वाना खाए के, नई नई साड़ी धोती पहिर के आना है काकी, खाना वाना खाए के, जयमाल एमाल देख के तब गयन अपने अपने घर का। चलो ठीक है बहिनी होरी, का करिए, इतना काम धंधा बियाह में रहा था कि नहीं टेम मिलत कहू से पूछे पछवारे का। तब काकी हुआ हम पंचे का कुछ कही तो जानी था बियाहे का घर, बिटिया का बियाह है, आई भला घरवनिया कहू का ध्यान दे पाई। हमहू आन है, बेटौना का बाप आवा रहा है, हम आन है, हमार बेटौना आवा रहा है, सबई आवा रहा है, सबई केहू खाए पी के गवा है। 2 दिन बाद। काजल, एहमा रोवे कौन जरूरत ही? आए जाबे महीना खाड़ में यहाँ। अब हमका दिल्ली जाए का है, काम धंधा है, और अम्मा नहीं मान रही, कही रही कि अपन जाओ, अपन काम वाम ना छूटे तुम्हार, ड्यूटी उटी पर लाग जाओ, बियाह तो होइ नहीं गवा है, तो अपन जौन है कि चले अउबे। तो अउरी दई जौन है अउबे तो तुमका हम लइके जाबे। अबे नवा नवा बियाह भवा हवे, चाला फेरी सब बाकी है, तो यही खातिर तुमका छाड़ी के जाए रहेन, अम्मा होरी चाला फेरी, अनवैया पठवैया सब करावा करिहैं, अब हमका चले दियो। तो फिर का करिए बहिन, दुई रोज नहीं बीती है, तुम चले जाए रहे हो। अरे जौन हमरे भौजी के साथे हमार भैया करिन, वह तुमहू कर रहे हो। हम नहीं जानत रहन कि तुमहू यही बीती करियो। हे दुलहिनी, जाए के समय रोवा पीटा नहीं जाती बीती। राजी खुशी से हमरे बेटवा का विदा करो, जाए हमारे बेटवा। महीना खाड़ बाद ही आई तो तोहिका हम पठाई द्याबै साथे। अब बहिनी हम कैसे पठाई देई तोहिका बहिनी? अनवैया इहे तोरी, चाला फेरी अबै सब बाकी है। अम्मा, अगर सब कुछ होई गवा होते तो हम भला लई के चले जाइत, लेकिन अबहिन चाला फेरी यानी पठौनी सब बाकी नहीं है। बात समझे कोशिश करो दुलहिनी, ना जाई हमारे बेटवा तो वही के काल का ड्यूटी छूटी जाई तो फिर बड़े मुश्किल ले मइहाँ ड्यूटी नौकरी लागी है, फिर काव कमाई काव खवाई सबका। ठीक है सासू मम्मी, हम सब समझित है। तो फिर ठीक है, अपन खाना वाना बनाए दियो अपन, जौन है अपन संझा का यहाँ ट्रेन है। समझ गए दुलहिनी, खाना वाना बनाए दे बेटवा का यहाँ। ठीक है सासू मम्मी, हम जाइत है बनावे। चलित है अम्मा, हमहू सामान वामान पैक कर लेई फिर। हाँ बेटवा, पैक कर ले सामान वामान, अब जा तैयारी बना जाई, कितना टाइम बचबे भावा है, 2-3 बजे ले आखिर घर से निखरबे करी है। हाँ अम्मा, 2-3 बजे ले निखरे परबे करी। सासू अम्मा हो, लियो चाय पी लियो। हम ना पीबे, हमार मन नहीं ना, जब तक हमार बिटिया ना आ जाए, यानी कि जब तक हमार कुछ खाए पिए का मन नहीं करत। ई का बात भई सासू अम्मा, ई तो कोनो बाते नहीं भई। अरे आज जइहैं तो बिट्टी का आनै, बिट्टी का भैया आज जइहैं आनै, काहे टेंशन लेते, लियो चाह तो पी लियो। का है, का बात है, काहे का चाह नहीं पी रही अम्मा? हे बेटवा, आनि ला जाए कजलिया का यहाँ, हमार जू नहीं लागत जैसे। का अम्मा, तो ऐसे कहा जैसे कजलिया नान का लरिका आए। अरे अब बड़ी सयानी होइगा, बियाह शादी होइगा, अपने ससुरे का है अब की हुआ, अब जिम्मेदारी सम्हारी अपने ससुरे मइहाँ कि तोहरे लगे वह बैठी रही। आय? अब वही के थोड़ा याद कम करा करो, हाँ, सुधि कम करा करो। का करी बेटवा, हमार जू नहीं मानत है। ए सासू अम्मा, जितना तुम याद करतू वैसे दुई भाई हम याद करी थे। बिट्टी का हमारे साथे ज्यादा ही पटत रही, तुमका पता नहीं न भाई। जानी तो पतोहिया तोर ज्यादा पटत तो रहबे भाई। जा बेटवा आनि लाई जाए, जब तक अपने बिटिया का देख ही न लई, जब तक हमारे हलक से पानी न एक बूंद उतारी। अरे ठीक है अम्मा, चाह पी लिया, आने जाई तो रहे ना आज। हले सासू अम्मा, चाह पी लिया, जितना खुशी तुमका है बिट्टी के देखे के, वतने खुशी हमहू का है। सासू अम्मा, जाई तो खाना बनावे, काव बनाई लई? जौन मन हुए तोहार जौन बनाई लियो। ए बिट्टी के भैया, तुम बताओ, अब इतने दिन पा आए हैं, तोहरे मन पसंद का बनाई खवाई दई। हम का बताई अम्मा, जौन कहा जौन बनाई लियो। कब अपने मन से काम कैलीन करो कि जौन सासू अम्मा कहिहैं वही हमेशा करी हम। तोहार कहे के का मतलब है कि अम्मा का कहा ना करी हम? अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, गुस्सा ना। अच्छा, जाई तो हम बनाए ले। आज तक का तोहरे मन पसंद का हम जनबे नहीं बन, का तोहरे मन पसंद है, का नहीं है। काहे कि जब से हमारा बियाह भवा, जब से तो तुम बम्बई निखरी गए हो, हमारे साथे रहबे कई दिन भयो है, तही खातिर तोहरे मन पसंद ना पसंद कुछ नहीं जानी पाएन। अब हव, अब महीना खाड़ रहो तब पता चले सब चीज। महीना खाड़ नहीं तो हुआँ सब रही। अरे एक ड्यूटी उटी अपन ड्यूटी करी जाए कि वहाँ महीना खाड़ हिये बैठा रही। अबहिन तो आए हैं सासू अम्मा बियाहे मइहाँ, बियाहे भर तो मौका ही नहीं लाग बोले बतलाए, अब तो रह लिए दे कुछ दिन हमारे साथे। का तोहरे साथे रह लिए, कौन मोती लटकी है तोहरे? रातों दिन तोहारी आरती उतारई। चलो अच्छा अम्मा, चिल्ला ना, चाह पी ले, अपन खोपड़िया ना खराब कर, हम जाई अपन कजलिया का आनि लाई जाए। जाई जाई खाना बनावे, हमार तो कबो ई घर में सुनवाई नहीं भई। जा रे बेटवा, आनि ला जा कजलिया कहिया, आनि पठे ला जा, जब तक बिटिया का ना देखा, जब तक हमार जू मानी ना। ठीक है अम्मा, तो टेंशन न ले, हम जाई था नहीं। हमार जिंदगी शुरू से खराब है, हमरे लाइफ में यहाँ कहीं सुख लिखे नहीं जैसे। हमार मनई हमार कहीं सुनते ही नहीं ना अपने महतारी का छोड़ के। कहीं ते एक महीना ले रही जा, बियाहे में आयो है तो तब न माने के तैयार। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। हाँ सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा कौड़ी का नहीं है ठिकाना, बलम आवारा निखर गए हो। कौड़ी का नहीं है ठिकाना, बलम आवारा निखर गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। अपना का समझैवी डिप्टी कमिश्नर, डिप्टी कमिश्नर, हाँ, डिप्टी कमिश्नर। अपना का समझैवी डिप्टी कमिश्नर, भए बिना पढ़े वी सयाना, बलम आवारा निखर गए हो। बलम आवारा निखर गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। का भवा काजल बिट्टी, काहे का रोवतू है? अबहिन तो तोहार नवा नवा बियाह भवा, अबहिन यानी पठाई के आई है, आ काहे का रोवतू है? सब ठीक ठाक है ना ससुरे मइहाँ? नंदोई जी कुछ कहिन का? नाही भौजी, केहू कुछ नहीं कहा, सब ठीक है। ना, नाही बच्ची, कौनो न कौनो बात तो जरूर है। सासू अम्मा कुछ कहिन का तोहरी? नाही भौजी। फिर का बात है? नंदोई जी जरूर कुछ कहिन, नहीं सासू अम्मा, नहीं ससुर जी, कहू तो कुछ कहा है। नंदोई जी तोहार हियाँ हइये नहीं, का कहिहैं हमका। ई का कहा तू नंदरानी, कहाँ गए नंदोई जी फिर? का बताई भौजी, जैसे तोहार कहानी है वैसे सेम हमारी कहानी होई गई। जैसे तोहार बियाह भवा तो भैया दूसरे दिन तीसरे दिन चले गए बम्बई, दुइ रोज बाद, वही तना हमार बियाह भवा, दुइ रोज बाद चले गए तोहरे नंदोई दिल्ली। का कहे बच्ची? नंदोई जेबित करिहैं, हमका त यकीन ही नहीं होत है। ओ अपने महतारी कहे में चलत का? हमका लगत तोहार सास हमार सास एकई तरह की है। सही कहे भौजी, तोहार सास हमार सास बिल्कुल एकई तरह की है। ई बात सासू अम्मा का पता है कि नंदोई जी नहीं नहीं गए दिल्ली? नहीं बतावा, कुछ नहीं बतावा अम्मा से, का बताई उनसे हम? काहे का बहिनी, बतावे के चाहत है सासू अम्मा से तो कम से कम बताई देतू। का बताई भौजी? अरे जब आगे आगे भी तोहरे साथ यही बीती करिनी है, भैया का तुरंते दुइ रोज बाद बम्बई पठाई दीन, तो का फर्क उनका परी कि हमार दामाद दुइ रोज बाद दिल्ली चले गए हैं? का फर्क है? जब तोहरे साथ यही बीत करिन तो हमरे साथ ठीक है भवा, उनका का करे कहिया ई सब बातन मइहाँ का फायदा बताए? ई का कहत हमार बिटिया? मने हमार दामाद बाबू दुइ रोज बाद दिल्ली कमाई चला गवा। चला कौनो बात नहीं, फिर का कहि के गए नंदोई जी, कही अइहैं? का कहि के गए भौजी, एक महीना बाद अइहैं, कहा तो रहे लई जाए का, देखो लई जात कि नहीं, कि तुम्हारी तरह हमहू कहीं अपने ससुरे में अकेले रहे के परत है। अरे तुहू अपने घर की अकेली, हमहू अपने घर की अकेली, हमका तो नहीं यकीन कि लइके जइहैं, काहे कि सास का सेवा को करी। सही कहे बहिनी, वही कहानी हमारी, वही कहानी तुहारी। अब बताओ भला, महीना खान तो नंदोई जी का रहे की चाहत रही। अरे पढ़े लिखे रहे, हम तो जानित रहे नंदोई जी बड़े समझदार हैं। सब एक्कै खपरा का नहाए भौजी, का बतावा जाए, चाहे पढ़े लिखे हुए चाहे गैर पढ़े लिखे हुए, जौन मनई महतारी कहे पे चलत है, वह मेहरिया के सुख कबो दई नहीं पावत है। हे बिटिया, हमका माफ कर दे बिटिया, आज हमारी गलती की सजा हमारी बिटिया भुगते रही। बिटिया, ए बिटिया, हे बिटिया, हमका माफ कर दे। हम अपनी पतोहिया के साथे ही बीत करा ससुरे मइहाँ। हमार दामाद चला गवा दुइ रोज बादे दिल्ली। ई ठीक नहीं करिस तोर सास कि बता भला, नई नौधा शादी भई है, हमार बिटिया अकेले रहि गए, आ जौन है दामाद बाबू चले गए दिल्ली। चुपाई रहा अम्मा, चुपाई मर तू, यह बात तो तुम कहीं कही नहीं सकत हो हमारी सास से, काहे कि तोहरो कीन कथा हमार सास जानत है कि भैया भौजी का जौन है अलग करवाई दिहे दुइन रोज बादी। अरे जब तुम कर सकते हो वही काम तो हमार सास नहीं कर सकत है, काहे का तुमका खराब लागे अब? नाई बिटिया, खराब तो हमका बहुत लागत, काउ करी अब, हमारे बिटिया के साथे वह भवा तो हमारे अपने गलती का एहसास भा हमका। हे पतोहिया, हमका माफ कर दे, हम नहीं जानित रहन कि जो हम करबे वह करनी कमाई हमारे बिटिया पुतारी। हे पतोहिया, हम अपने बेटवा से कह दिया भाई, ई तो हिये काम धंधा ड्यूटी पकड़ी ले, ई तो पतोहिया का साथे लइके जा। नया नया शादी, नया नया रिश्ता भवा, अपने बेटवा पतोहा का अलग कइ दीना हम। हे बिटिया, दामाद बाबू लग फोन लगा, हम बात करी त हमारे बिटिया का लइके जाई, थोड़े नवा नवा रिश्ता भवा छाड़ के चले गए। कौनो फायदा नहीं सासू अम्मा, बात बात कही हमसे सब होई गई, एक महीना बाद ही अइहैं तो देखब जौन होई अपन, जौन होई जौन अपन कहि दिहे जब सामने अइहैं तो। का भवा, काहे रोआ पीटी लगाए है तुम सब जनी? का भा अम्मा? अरे अब तो कजलिया आए गए तो का खुश हुए के चाहिए, आए? बढ़िया तो है, अच्छी बात है अम्मा कि चला भला दामाद बाबू तोहार चले गए दिल्ली कमाए, ई तो तुमहू चाहत हो ना कि तोहार बेटवा तुरंत कमाई चला जाए बियाहे के बाद, तो वही तना जौन है तोहरे दमाद के साथे भवा, तब काहे का खराब लागत? ए बेटवा, हमका माफ कर दे, हम समझ ना पाएन, अपने वहाँ पुरानी रीति अपनावे में परी रहेन बेटवा रे, हमका माफ कइ दे। आजकल की पतवाहे कहाँ बिना बेटवन के रुकती हैं घर मा, कहाँ सास के सेवा करती हैं। एक हमारी पतवाह, हमार बेटवा चला ग कमाए तबही ना हमार पतवाह कहियो नैहरे नहीं गए। हमका समझिस, मान सम्मान दिस, हमार सेवा करिस, पूरा घर दुआर संभारिस, हमारी बिटिया का संभारिस। लानत है हमका अपने आप पे यहाँ आज गुस्सा आई रही, शर्मिंदगी महसूस होई रही। हे पतोहिया, हमका माफ कर दे, हमका अपनी गलती का एहसास होई गवा है। पतोहिया रे, हम रह लियाबे, जब तक करी खाई लियाबे, तो जाइसु अब की बम्बई जरूर जाइसु। नहीं सासू अम्मा, हम तुमका छोड़ के न जाबे। इनसे कह दियो हियाँ काम धंधा पकड़ लिए, सब जने साथे रहवा जाई। बेटवा, हियाँ काम धंधा ढूंढ ले, हियाँ अपन सब जने साथे रहा। हे काजल बिटिया, तो टेंशन न ले, दमाद बाबू का हम समझाउबै। देखे भैया बाबू बहिनी लोग, यह रही पूरी स्टोरी। अरे आजकल बेटवा पतोह को रहत है भला, आपे लोग बताओ। अलग अलग तुरंतै अलग कर दीन। अब जब बिटिया के ऊपर परी तो समझ में आई सासू अम्मा कहिया। आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावा जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए प्रणाम।